कान पकड़ के उठो बैठो कि आज के बाद पेशाब ना करब, पे ना मूतब। तो हम कही तहन कि आज के बाद ना मूतब, जब हाथ धोए लियो, आज के बाद ना मूतब। जाई खेत देख आई, आलू बोई बा, बची बची बा कि नहीं। एक तो सड़वे परेशान कर दिया थे। जने का खेते के मेढ़े अबहिन का न कहो। बताओ तनी, जून होई गए, मैं परा सोवत है। अरे राम हो, ई आलू आए। बताओ, मारिन एका सड़वे चर के बैठाए दीन एकदम से। जब से आलू बोए गए, वहीं ये खेते के मेढ़े ना आए कहियो कि लावा देखी आई। बस वही भितूरी, वही भितूरी, वही घरहिन में ओलियान रहे। बतावा, ई आलू आए, एहमा आलू परे कि पाथर परे? खाए के मिलबे करे, कौन जरूरत ये है? ई बतावा, आलू है, खेत देख के जुड़ाए ग जिउ। परा सोवत हैं टंगरा पसारे, और कोनो मतलब हइये न खेती बाड़ी से। एक दिन बोए के चला गवे हैं, कि सींची जाए, कि गोरू चर लिहिन, कि साँड़ चर लिहिन, कि लीलगाय चर लिहिन, का कैसे बा हमार खेत, खेते में खर है बहुत ज्यादा कि काव है, कोनो फर्के ना ना। बतावा, सगरा आलू एत्ता खूंटी बराबर कर दीन, एकदम खूंटिया दीन, चर के बैठा दीन एकदम। ई तो कहा कि लाओ जाई खेते देखी आई, कैसे बा आलू। आयन जीव जुड़ाए गही आलू देख के। बतावा, ई आलू आ हमार। बतावा, इनका कहे कि झटका मशीन लगवाए दिया, और ये काव कहे कि किनरवा किनरवा कांच लगवाए देबे। बताओ, कांच लगवाए लीलगाय हो साँड़ मनिहैं? तो कहेन कि हम हुआँ जाबे, तीनों टाइमिया सोबे, सुबेरवा जाबे, रतिया सोब, दुपहरवा सोब। अब बताओ, या सोत तो हैं हियाँ, वहाँ घरे टंगरी पसारे सोवत है। अब चली थे, इनके भद्दरा हम उतार दी थे आज, जौन टंगरा पसारे सोवत रहे है, कानी उठे कि बहू ना उठे। अरे लावा मुड़वा पर से ओढ़ लेई, नहीं तो एक जने हमरे जेठ जौन है, जरतुकहा है ना, दुनिया केतना फैशन में जियत बा, उनका ऐसे घूंघट काढ़े चलो। हम उतना करब वरब ना। ओ बच्ची, पापा का करथे? अबई पापा सोत है। सोत हैं? उठाओ ना है? नहीं। चलो बताई उनके तो, जौन भाई सोत हैं दोपहर भर। चलो, आओ। हम ना। 5 रुपया मिले। हाँ, नगद दे परे 5 रुपया। हाँ, आज मूतब, लेकिन और कुछ कहे ना। नहीं, हमार मेहररुआ बहुत मारे हमका। आज तोरे कहे हम मूत देता हम बिस्तरा पर। लेकिन आज के बाद मूतब ना, ना बहुत मारा जाबे। मैंने मूत ना, मूत देबे, मारो ना हमका। मूत दे हम बिस्तरा पर। चल बच्ची, तो देखी का करत हैं। या खर्राटा चलत बा इनके। अबहीं तू सोते है? तुम्हें सुनात ना का? अबे बता रहे ना। तू का हम चुरैल लागत है का? तब हम तुका घबराइन काहे उठे, तू अबहीं तक का करत हा? पागल कई दिन, इतनी बढ़िया नींद लाग रही, इतना बढ़िया हम सपन देखत रहे ने। मारी भाई खराब कई दियो तू। जा पहले आलू के दशा देख लिया। अब्बे हम अंबानी एक सेकंड में बने जात रहे। तू अभी सगरो सपन हमार मारी वैसी तैसी कइ दियो। 1 सेकंड के बाकी रहने अंबानी बन गा हुए हम अब्बे। देखा त ये बिस्तर परे परे अंबानी बनत हो। हम खेतवा में झटका मशीन लगवाए दिया। अब बताओ, कहा कि हम कांच किनारे किनारे लगवा दे, गोरू अउबे न करिहें। बताओ, साँड़ सगरो जर के बैठा दीन आलू। कचवा लगवाए तो रहे ने। तब कैसे आ जात है? अरे, हमें तो पता ही नहीं रहा कि बड़का ही आलू खाए, तो तब तुम्हें चोखा खूब ओल्हात है। बताओ, जाए खेत देख के आया, देखा आलू कौन दशा भई बाय। अरे तू मारी हमार सपना खराब कर, जब एक सेकंड में अंबानी बन गए होई तो आलू कोनो टेंशन नहीं रही। अरे हम गोदाम खोलवाए देतन हम। आलू कमी रहते? तू सब कइ देते। दिमाग खराब कर देंगे जब से आई। तना सोए के उठ नहीं पवइया और गोदाम खोलाए देइहैं। कानी कौनी और गोदाम खोला वाली शकल देखा दे। एकदम बड़ी खराब कर दी। एक सेकंड में अंबानी बन जाओ। बतावा, सोए के उठ के निकल लीन, अब इनके बिस्तरा हम सोझियाई, बिस्तरा अपन बटोरा इनका ना कहाओ। तो बड़ी बदबू आवत है बिस्तरवा से। खराइन खराइन गंधात है। हाँ मम्मी, बहुत तेज गंधाता है। तू गंधाता बच्ची? बच्ची बहुत तेज गंधाता है, नरक जैसे बिस्तरवा। ये हमें लागत है पापा टॉयलेट करेंगे। टॉयलेट किए हैं? चलो बच्ची मेरी बैठा तो एकदम मार नरक गंधाता है। मैं देखी थी। No, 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 no. सही में किए हैं बच्ची, नरक तबत गंधाता है। बन के बताई थी, इतना बड़ा होई गे, कोनो चीज का सहूर ना बाय। गेद गेधारा वाला होई गे, कह दे बिस्तर अब मूते का। आवे कमाए के बताई थी बहन के। लेकिन कहाँ गए? जान बची। अरे सार, का जानी कौन भूत सार मिल गया रहा। 5 रुपया के लालच में सारे बिस्तर अब का मूत दे। महतारी बिटिया यस चौची आदमी, यस चौची आदमी। साला का जानी कैसे भूत रहा सार, बहुत डरवावत रहा। अरे न मूते हुए तो हमार जी ले लिए सारा। जान बची, चार बात सुनन तो सुनन, बहुत सार जंडाई भूत रहा। कैसे मूतो 5 रुपया देबा, अरे 5 रुपया के लालच में हम मूत देहन बिस्तरा पे। वाले भूत, एक एक भूत पर आइया, भूत पर आ रात सारे लाग जात तपौना मांगत, सारे गांजा मांगत, अरे सारे मिठाई मांगत, ई सार का जानी कौन भूत है, 5 रुपया के लालच में सार बिस्तरा मुताई दी सब। चलो पापा हेरा तो कहाँ गए? जाओ हेरा तो, जाओ। बच्ची? क्या लुकाना है पापा? तो हियाँ लुकाना, हियाँ आओ तो पहले। जा बच्ची पकड़ के लेके आओ इनका, जा। नहीं, हम ना होबे। जा पकड़ के लेके आओ इनका, कैसे नहीं है? चलो इधर आओ तो। उठाओ सगरो बिस्तरा और ले जाओ धोए के लेके आओ। बिस्तरा धोक हमार काम आटे? हम बिस्तरा धोई आए? मूते तो ना जाने। के मूते आए? तू मूते हो, के मूते है? हम नहीं मूते में। ओका बताओ तो ना, बड़ा है ये पड़वा, इसके इनका कोनो खबर ही ना है ना। तो काव करी, हमें सपने में भूत डरवावत रहा, 5 रुपया लालच में बिस्तरा मूत गए। अरे आज धोई दियो, बाद में धोक ना पड़ी तू का। हाँ, मैं धोआऊ भी ना, ओका जा धोए के लेके आवा। बतावा, तनी बड़ी एक ठी बिटिया बा, ई कभो बिस्तरा पर ना टॉयलेट ना करते ही, और इतना बड़ा होई गए बिस्तरा मूता थी। अरे, एक ठो भूत आवा रहा सपनवा मा, कहिस 5 रुपया दिया भाई, वही 5 रुपया के लालच मा मूत दिया। अब भूतऊ सार गायब हो गए, 5 रुपया नहीं दिए। भले नहीं दीस, तोरे से पागल पगला रहे हैं जिंदगी भर। लेकिन नान भरे बिटिया चिज्जी खाए के ना तरस जाती है, ते 5 रुपया के ना बिस्तरा पेशाब कैली ही। अरे तो काव करी, 5 रुपया के लालच में हम फंस गए, बाकी हम थोड़े मोटे होई बाबा, जावा छाड़ दो। हम छाटब ना, नरक के गंधात बा। वो एक रोज से मोटा ना, कौ दिन से मोटा था तू। अरे भूतवा के डराई गए नहीं, मुत देने आज कहीं 5 रुपया दे, वही ललचिया में हम मोटे। तो लेके जा, धोए के लेके आवा, हम धोबो ना। आज जाओ धोई लियो, बाद में तुम्हें धोक ना पड़े, आज के बाद ना मुता। तो आज के बाद बिस्तरा पहुड़बो न किहो। बता। हाँ, ना पहुड़ब, जा। ओए पिछवारे खरही लाग बा, जाओ हम सोयो। बड़ी बिस्तरा वाली है, ये नहीं तीन की जाए धोई ले हैं। काहे धोई ली? सहूर आए तोरे को पैसा के? हम बिस्तरा धोब ना, बताइ देत है। नाहीं तो हमहू ना धोब फिर। तो आज तुम्हें पैरे में सोए बा, पिछुआरे पैरा पड़ा बा, जा सोया, बिस्तरा पे सोए के ना बा। हाँ, बिस्तरा वाली यहाँ। धोब तो बिस्तरा, एक शर्त बा हमार। अब इमा कौन शर्त वाली बात आई गई? कान पकड़ के उठो बैठो कि आज के बाद पेशाब ना करब पाए, ना मूतब। सोच लियो पहले। धोए देबू? धोब, लेकिन आज के बाद ऊपर मूते हो ना, बता देता है। कान पकड़ उठी बैठी? हाँ, कान पर उठो तो बैठो। इस ना उठे बैठे का है। इस तरफ का मुँह ध्यान चली, कान पकड़ उठी बैठी। आज तक अरे कौनो मास्टर हमका कान पकड़ उठवा बैठवा नहीं पाए। मेहरारू होइके हमसे कान पकड़ उठवा बैठवा होती हो। गिनती गिने हुआ है, पापा कितना करत है। कान पकड़ के उठत बैठत है, ठीक? हाँ, गिनती गिनी हूँ। सही सही गिनी हूँ। अरे खाएंगे क्या? हाँ, कान पकड़ उठो बैठो। जी हो। चलो, मो तू बैठी, अब पापा उठिए बैठिए तो तू गिनती गिनी हो, सही सही गिनी हो, को भुला ना बैठा। कान पकड़ उठवा बैठवा होती है। आई कल जाए स्कूल त कहे कि वहाँ मम्मी पापा का कान पकड़ उठवा बैठवा रही। तो पापा जैसे करे हैं वैसे करिहैं, है कि ना? हाँ, और का? ये खाई हंसवाई गए। गिनी हूँ। हाँ। तीन। वन भाई, टू, गिने रहो। नौ। फोर। 11। 17। सुनो, हमार बच्ची सही गिनत है, कै गिनो बच्ची? फोर। हाँ, फोर तक गिने बा। अरे भगवान, 17 दा गिने उठे बैठे हैं। फोर तक गिने बा, फटाफट उठो बैठो। बड़ी खैया दे। 7, 8, 9। अरे 12 कह दे बच्ची। 10। सही गिनती है। हाँ, अब पता चले तहार। 11, 12। हाँ। 13, 14, 15। कितना बा बच्ची? 15। अब ना हम उठा बैठा। अब वही कम गिना है, चल बच्ची तनिका बताई, उठो बैठो। कतना कम बा है भाई? कितना कम बा बच्ची? 16। मारी गई। ये का भा रे? इतनी टाइम का? अरे भैया बचा लिए। का भैया बचा लिए? का भा? कान पकड़ उठवा बैठवा दिया हमसे। कान पकड़, अरे तब तो रोज कहत रहे भैया हमका अलगे कइ देउ, भैया हमका अलगे कइ देउ, हमार तोरे साथे ना बीते। अब तो अलगे कइ दिया, अब तो खुश हो, एक नहीं तो अलगे कइ दिया, दोनों परानी सुखी सुखी रहो। अरे ये बात ना है भाई, कुछ और है। अरे बताओ तो सही सही। कहती हमसे बिस्तरा धो जाए के। बिस्तरा धो जाए के? ये बताओ भैया, कि इतना बड़ा होइ गए, बताओ, बिस्तरा पे मूते? मैं बिस्तरा पे मूता ही? हाँ। बिस्तरा पे मूता हो? तो बिस्तरा पे मूती है तो धोए के? इन्हीं से धोओ। हाँ, तो वही तुम कहत रहे इनसे जाए धो। बिस्तरा धोओ और इनका आज से खरही में जौन पिछवारे हमार लाग बा बड़की वही बतिया हम आओ वही इनका पहुड़ायो। वही बतिया हम आओ कहे इनका कि आज इनका खरही में पहुड़े का है। ये तो बताओ। कहता है खरही में ना पहुड़ब। इतनी बड़ी बिटिया होइ गई कि धारे नहीं पेशाब करते। बताओ, इतनी बड़ी हमार बच्ची, ई कबो टॉयलेट ना करते बिस्तरा पर। हमें पेशाब करत ही। ओ भैया, ये तो लालच में फंस गया है, बाकी कहीं तो नहीं है ना। कौन लालच है? एक तो भूत आवा सपने में, वो कहे तो 5 रुपया नगद देवे, वही तो अरे पैसा तो नहीं। तुम्हारे सोचे ही चाहिए कि सपना भले, भले मारा सपने में भूत आवत है तो पैसा दे पूरा मिले, हाँ? इतना तुम्हें पढ़ावा लिखावा जाता है। अब तो ही जानो। हाँ? सपने भूत पैसा दे तुम्हें पूरे मिल जाए। अरे वो कहे तो नगद देवे तुरंत। अरे वो नगद कही, ऊ के बात मान लियो, ई तो कनवा पकड़ के उठौतीन बैठा दे, हम तोहर कनवा उखाड़ दिया। ई तो बिस्तरा लेके हाँ, अब मजा आए। हाँ, लेके आओ, नहीं तो घरे रहा ना दे, घर से भगा दे, जाओ आप। राजू भैया, राजू, ये 20 दाँव उठे बैठे हैं यही शर्त पे ना। उठे बैठे हैं? हाँ। तो जाओ छोटका छाँट दियो आज। आज छाँट दियो बस खाली। और ये अगर मुँह तब ना बंद कहे तो इनका पिछवारे खरही में पहुड़ायो। बस, बस वहीं। हाँ। अब बताओ भैया, सगरा आलू एकदम साँड़ चर के बैठा दीन। ये बताओ, खेते में ना लेट सकते? खेतवा में पहुड़े तो अलुइया बच जाए। काव खाबो, मर जाबो, अहे, नहीं धइना रही। सुनो, यहाँ वो हम काव कहती बिस्तरा पौड़ा तो कहता सपने में भूत आ रहा, और वही भूतन के डर से हुआँ से भाग गया, यहाँ सपने में भूत से बतलात रहे। भूत इनका पैसा देत रहा। हाँ, पैसा देता, ओकर लालच में रहे। देते हैं, पूरे के मान ले हैं, इनका पूरा के मिल जाए। और हुआँ खेते में सोता, कहीं हम न जाब हुआँ सो, हुआँ भूत रहत है। भैया बहुत सीधा साधा भूतवा देखे में लागत रहा, कहीं तो नगद दिया, वही लालचिया में फंस गया। बताओ, 5 रुपया देता, जैसे लागत रहा 500 करोड़ देत बा। अरे, भूत सीधा साधा होत ही, ये नहीं जानते हो? बहुत बढ़िया देखे में लागत रहा, वही चक्कर में फंस गए। हमार भूत का है, कहियो कहीं देखा रहा। गजब दिन आइगा सार। मेहरारू तो कान पकड़ उठवा बैठवा दिया, हमरे भैया पहुँच गए, हमार काने उखाड़ ली। ये तो काम संभर गया, नहीं हमार बके काने खोल जाता। हे भगवान, आज के बाद हमें भूत न दिखाओ सपने में। अरे आज तो मुतबे भैन, काल कहूँ और कुछ न कह दी, प्रभु बचायो हमका।